यार, घरे ना मिलता घिर्राऊ का, पता ना कहाँ बताए नहीं वही। को भैया, कहाँ जाता? अरे भैया, कुल रस्ता बंद रही, हम सोचे ही निकल जाई यार। तो एमहू कहाँ जाता है? अरे एक जने के यहाँ काम रहा, उन्हीं के यहाँ जात रहे। केकरे के यहाँ हो? अरे वहीं पहुँचब तबे बताउब यार। हमको बता दे, बता दी यार। यार घिर्राऊ के यहाँ काम रहा, उन्हीं। कौन कमो बाटे? अरे तोहका ना बताउब, उन्हीं के बतावे का है। अरे बता दे यार, रस्तो बतावा तनी। अरे वहीं पहुँच के बताउब ना। चली दिखा दियो घर। हाँ भैया, चला दिखा देते कुछ दूर यार। चला दिखा दी तोका। अब एमहू चला, एमहू। चला दिखा दी यार, तोका चला जा। वाह, देखा तो हाँ यार, बैठत बाटेन दू जने यार। चला ठीक है। चला जा, जा देख ला, हम जाई यार, हमका काम है, हम जाई घरे चला जाई। ठीक। यार बहुत रस्ता खराब यह है, चला दिखाएन तो, दिखात तो वहाँ केहू नहीं है, का लागत, चला देखी। भैया, घिर्राऊ घर ये आटे। हाँ भैया, हाँ, फेरा फेरा परेशान हो गया यार। का भा बतावा? यार, इस लड़की के रिश्ता रहा, उहे। ए, उठा, उठा, यार। बड़े के बैठे देखते हैं ना। हाँ, उठा। और बताओ भैया, कौनो आवे में परेशानी तो ना भय? ना है भैया, परेशानी कौनो ना है, बस रस्तवा थोड़ा गड़बड़ है, ये घर के तोरे। तो गड़बड़ है यार, का करी यार, बहुत सब तार बांध दे हैं यार, तोका पैदल आवे के पड़ा, ढेर दूर चले के पड़ा है। हाँ यार, चले के तो पड़ा है, एका तनी सही करा लेते। हाँ, ई तो बाल बगीचा यार, घर अंत है यार। अच्छा, ये बगिया यार, तब हाँ, ये सब घासी कोयरे का है यहाँ। लड़किया के रिश्ता उहे देखे आ रहे भैया। हाँ, हाँ, ठीक है, लड़कवा का कहथिन। हाँ, है तो यार। लड़कवा कौन काम करत है भैया? अरे, लड़कवा का कहथिन, ऊ है, अधिकारी है, सरकारी नौकरी है ओकर। तब तो ठीक है भैया, खेत बारी बता देते तब तो ठीक ही रहा, बढ़िया। यार, खेते कमी ना है, बहुत खेत है, दिखा दी तोका। अरे, दिखा देते ठीक ही रहा। देखत हा हुआँ, वाह, जौन पेड़ है एकदम, हुआँ सपेता देखात वो वाला, वो दुरिया वाला? हाँ, हुआँ से लइके पूरा हुआँ तक, जहाँ तक नजर जाए, सब अपना यार जान ले। तो ठीक है भैया, बढ़िया है। हाँ, बैठा, देख लेना खेत। हाँ, देख ली। हाँ, बैठा। बैठ। चला ठीक है, फिर जाई पानी सानी ले आई। हाँ, हाँ, पानी वानी लावा, पिया जाए। चला ठीक है, बैठा, फिर पानी वानी लेके आवत है, हैं? को भैया, हियाँ आवत हो तनिके। हमको बुलावता का हो? हाँ भैया, तुमको बुलावत है, तनी हियाँ आवत। रुका, आवत है। कहो, का करे आ रहे हैं भैया? अब पूछा तो आप बताए नहीं तो भैया, वो लड़की के रिश्ता देखे आ रहे हैं भैया। कहो, का बताए न? भैया, वो तो बताए हैं, लड़का सरकारी नौकरी करते, महीने के 1 लाख तनख्वाह बा उनके, और खेत 52-54 बीघा बताए हैं आप वे। नहीं यार, बहुत झूठ बोलत है यार, बहुत झूठ बोलता है, वो सरकारी नौकरी ना करता है। वो बताई लड़कवा, जौन सब लैट्रिन वो बना ना रहता लैट्रिन, उहे लैट्रिन साफ करत हूँ। कहा तोका दिखा दियो, जौन एका बताए है ना, ये खेत उनके, बाकी सब हमारे आटा है। अहन परिवार की ने आटे में कुछ वो करत ना ही, सब बहुत झूठ बोलत है यार, बहुत वो है। चलो तोका लड़को दिखा दी कहाँ बाटे, का करता है। यार वो दिखा था लड़को काम करता है, चलो तोका दिखा दी का दिखा तो बा भैया। देखा दोस्त, दोस्त, पानी, पानी। ए, कहो लल्लू। हाँ भैया। अब दिखा दी, देखा, ये लड़का। ओ लल्लू। हाँ भैया। जौन देके ठेको ले रहे हैं, हाँ। वो तोका हेरत हैं यार, का? अरे यार, अबे घास छोलत है, मैं 2 बजे जाब उनके हियाँ। लैट्रिन बहाल के ठेको दे रहे हैं। हाँ, हाँ, दे रहे हैं कल हिया। कहो, चलो ठीक है, जाए, चला जाए। ठीक है। हमहू तनिक काम है। बैठा भैया, काहे खड़ा है? अरे यार, बैठे ना यार, उनके हियाँ हम बैठे थे ना यार, दुकान ना देख ला, तोका दिखा दिन ना, देख ला, अपन समझ मत ले, देख ला बढ़िया से, देखे लैट्रिन, लैट्रिन बहावत एकदम सरकारी है ये। हाँ, देखे तो भाई, लैट्रिन बहावत है। बुलावत है, पैसा दे, पैसा पे तो जात है, फेंकत है। तोका अगर बियाह करे का अपने लड़के के ना, तो हमका बता दे, हाँ, हम बढ़िया बढ़िया लड़का जानी थी, तोका दिखा दे, बढ़िया बढ़िया लड़का हो, देख ला, तू अपन समझ ला, अगर सही लागे तो ओका करे, ना तो कौन उ ना आया, अपन बढ़िया देख ला। हम चलते यार, पानी नहीं लेके। चला ठीक है, बताओ फिर, चला। पनिया लेके जाई दई दी, नहीं यार, कौनो भेड़ुआई मिल जइहैं यार, हमरे बेटौना के बियाहवो नहकार दइहैं यार। चली नहीं, कौनो भेड़ खोद दइहैं। ले भाई पनिया यार, आवत है मिठाइया लेके। कहो लेके आओ यार मिठाइया, बहुत लेट कर देता है यार, नहीं भाई रिसिया जइहैं। भैया, घरे चबिया मिलत ना आया है। का होई गे चबिया? पता ना, तू जाना। अरे यार, सब गाँ घासी के हमका लागत है यार, उनके फोनवो बंद है। अच्छा चला ठीक है, आराम से खड़ा हुआ, ओकरे बाद वहीं आए हो मिठाई उठाई। और बस भाई, रहा था मिठाई उठाई लगा, तू सब बहुत झूठ बोलते यार, सब जान गई था सब एक है भाई। का बा भाई? अरे भाई, सब जान गए, झूठ बोलता तू सब सरकारी अरे तो भा का भा, काहे बरे एकदम उ करा हा, बैठा यार, लाओ दे पन्निया नहीं भाई, बैठे बैठे हम ना जाते भाई, तार लड़का सरकारी के नौकरी वाला ना है ना भैया, एक दिन बताए लैट्रिन बहावत है वो। 1 लाख रुपया महीना कुछ ना आवत, ई सब दूसरे के खेत बा जौन देखाया हमका, सब दूसरे के आटे, झूठ बोलता है तू। ई बरे तोका कहत रहे, यहाँ खड़ा रहा, गाँव वाले ना आ पावे ना भेड़ खोचे बरे, खोद देहेन ना। भाई, अब जात हूँ, जय राम, जय राम भाई, चलत है अब ना तोरे के यहाँ। भगा दे तू देखवार। अब वो लैटरिंगे बहावे। तू जान ले बहुत बड़ा, मतलब, ये गलत काम कर दिया, जान ले रिश्ता भगवा दे, हाँ? का करेगा रहा? तोरे साथ लोग आदमी मिठाई लेता हूँ। अरे तोका मिलत ना जौन बचा तो मस्त दी देना तोका। आया तो दोनों को खरीदा लेते। फिर भी जब यार ही दी में भर से लासा लागत। का कहते हैं? का कहते हैं का कुछ? मिठाई। कहा का अब जौन भवा तौन भवा, चला ठीक है, कौनो देखा जाए। अबकी उनका जे चारों तरफ खड़ा मनई करा देबे, को मनई आवे ना पहिए आरी बगल। जा, उनको बता दे, तू जा, कहते हैं। ठीक है, अब यहीं रहा। चला, अब होई गए बियाह, बहुत होई गए बियाह। बहुत ठंडी पड़ती है यार, लकड़ी तोड़ ली जल्दी से, तब तक तो बारिश उठती हूँ ना, साला इतना। का हो भैया, हियाँ का करता है? अरे यार, कुछ ना यार, ठंडी पड़ती है, ये लकड़ी तोड़त रहे यार। का भा, होई गए सेट, होई गए? अरे भैया, बहुत बढ़िया काम करे, बचा दा जान ले हमरे बिटिया घर। एक नंबर एक के काम करे, भाव से बहुत झूठ बोलत रहे हैं। का करी, तोका लड़के, वो लड़को दिखा दी? हाँ, होत कौनो दूसर दिखा देता, बढ़िया रहत यार। लड़को तो बढ़िया बाटे यार, एकदम गोर गोर बाटे, कमो मस्त करत है। चला फिर दिखा दे तो अच्छे रहे। दिखा दी? दिखा दे तो बढ़िया। चला फिर एक लकड़ी बाद में ले जा। एक छोड़ा बाद में ले चले। चला दिखा दी ही, बगलिए खेत बाटे, अगर देखा तो ही हुए का जान आए। तो माँ तो है यार, का करता है, चला देखी तो। चला। आप बुला दी, दिखा दी तो हाँ। कहो मनीष, मनीष। हाँ हो। क्या यार की काम आवे कहती है, तनी बात करे का। का भाई यार, तू सबे यार धनिया नहीं नोचे देता है यार। एक पाती नोची यही। का भा? अरे तनी काम रहन तोसी। का भो बतावा? तू यार धनिया नोचे ना यार, तू कहाँ भाग गया हुआ था यार? ये नोचे। भैया। ये सब यार आदमी लगवा यही यार खेती में यार। तो उनका पुरनका जने के भगा दा का? उनके यार मेहरारू बीमार हुई रही यार, तो गए हॉस्पिटल दवाई लावा यार, बोरी गए। अच्छा, तो एकर मतलब इनका रखे हैं? हाँ, इनका रखी है, ये बोलेंगे तो फिर दोनों जने काम करेंगे साथ ही। अच्छा, चला ठीक है, चला तनी बैठ के लेबर ना मिला था यार, केहू हुइये तो बताए यार, काम उम करे चला वाले। बताऊ, हमरे बहुत ननी है यार। चला ठीक है। बैठ के बात करी यार, की काम। चला देखी कौन। यार भैया नहीं जा रहे तो तोका दिखाओ ना यार रिश्ता, उनके लड़की है ना, बियाह करेला हुई है। तो ये आ रहे हैं, उनके यार जो बगलिए पड़ोसी हमरे रहे ना, उनका दिखा रहे हैं, वो झूठ बोल रहे हैं, तीन दो ना करता, हमका एक लड़को बढ़िया बाटे, हम दिखा देते हैं। अच्छा, वो जोन ओका कहा था, जोन पाता के रहत का लौंडा, जोन लैट्रिन के भाव था। हाँ, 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 वही के दिखाए। ओका यार बुलाए यही यार, हम यार। वो तू बुलाए हैं? हाँ यार। चला ठीक है, अब ज्यादा चला तो। आवा यार, तो उसी किनारे बात करे एक बार यार, तनी चला से। ठीक। का बा भैया? तो का यार बताओ चाहिए यार, लड़के दिखावे आवत है यार, हम खेते में काम करत है यार, बताओ अबे यार हम ना यही। अरे यार भैया तू नंबर उम्बर देहेन ना है यार, ना नंबर देहो तो फोन करके बात कर ले, तोका बता दे बढ़िया से एकदम बढ़िया तैयार हो जाता है। भैया घरे वाले के नंबर उम्बर ना बा यार, क्यों ना यार? नंबर ना रहा, तो देखे रहे बस में चला आए, एकदम सीधे हम जान रहे खेतों में हो गया भाई छुट्टी पा है। तो का यार बता दे क्या यार, एक बार यार। चला उठाना ना तुमके, चलो कर लीजिए। चला ठीक है। चलो भैया पूछ ले, ये लड़को कमाबो करत बढ़िया से। लड़को ठीके लागत है भाई, बढ़िया देखे के गोर हो रहा है, बढ़िया मस्त है। चला बाबूजी सब बात करी फिर बताई, और चला हुआ बाबू वहाँ बात करी। वापस बतिये कैला तुम। चला देखे थे। चला देख ले। ये बेटौना साला हमारे आइस कमाए के, साला कहानी कहाँ चलेगा, पूरा ये पियरा ऊखी अरहरी को ढूंढे साला, पता नहीं कहाँ चला गया साला। बहुत मिले खातिर मन कहत है, इतना दिन बाद बेटवा हमारे परदेस से आए, का बताई, बुढ़ाई गाँव, गर्मी, इतनी ठंडी पड़त है, ये दैया राम, ये राम राम, अरे बताइए, कहाँ नहीं कहाँ ये चला गया। बाबू घर आंग ना तोरे। हाँ यार, ये बैठे तो वहाँ यार, ये बैठे हैं। प्रणाम बाबू। प्रणाम बाबू, बेटवा। बना रहा, बना रहा। और का हाल बा? कहाँ रह्या इतना देर से हम तोका हेरत ही, कहाँ चला गया? आए हुए खेतवा में चला गए, हम कहे देखी का होत बाटे, आदमी उदमी लगा बाटे कि ना, काम उम करत है कि ना। ठीक है दादा। खुश रहा बेटवा, हाँ एकदम सही है, जनता यहाँ जड़ात है गर्मी अरे ठंडी में। तोरे लड़को बिना जेने के लिया के आ रहे, लड़की देख आ रहे हैं, लड़की गई पीछे। तो हम कहे चला दिखा दी, बात होत कइला, कहेन कि चलो ठीक है, कर ली। ठीक है बेटवा, देख ले आपका। ये उनके खेत चला गए, घेराव में चला गए नहीं, तो इनके लिया के आए हैं। अच्छा, हाँ, खेतवा में गए रहे भैया, बेटवा, वही चर्चा होत रही कि देखवा रहा है यहाँ की, वो जौन लैट्रिन बाहर, वही देखे पाए, पता लग। हाँ, उन्हें, इन्हें ही करे हैं। अच्छा, इन्हें ही करे हैं? हाँ, तो इनका हम बताए तो फिर उन्हें नहकार के फिर जात रहन, घरे जात रहन, हम लकड़ी तोड़त रहे हैं। अच्छा, अच्छा। तो मिले न, कहें, हमसे बोले न करे, हम कहे, "यार, एक जने बाटेन हमरे उठा में, बढ़िया कमाबो करत हैं, विदेश में रहत हैं।" तो हम कहे, "चली दिखा दे," तो बोलिया, "का आवत है?" चला, ठीक है, देख ले, अब आवा भाई, आवा बैठा मेहमान भैया। बतावा भैया। और सब ठीक है, आप बताओ दादा। बढ़िया है भाई। बैठे, बैठे, बैठे। ठंडी में जनता यहाँ हालत। ठंडी पड़ती नहीं है। आओ बताओ भैया। और सब ठीक है, सब घरे में सब बढ़िया है? सब बढ़िया है। अब भैया लड़कियों अभी आज आई समय परदेश से। लड़कियों ठीक है बा दादा। ठीक है। तो भैया बेटवान, हाँ। जाता ही पानी लेता हूँ, मेहमान आए बाटे इतना दूर से। हाँ, लेके आओ मिठाई उठाई लेता हूँ, नमकीन उमकीन। दादा, खेतिया बरिया कितने हैं आपके, बता दे कुछ। भैया, ये यहाँ 2 बीघा और बाकी जौन धनिया नोचत रहे, धनिया के तो देखबे भैया। हाँ, ओकर बस ये इतना है भैया, ज्यादा ना है, बाकी बेटौना हमार जनते हैं, विदेश में रहत है, 50-60 कमात है, ऐसी बात ना है, कमी ना रहे कोनो चीज, घर दुआरो बना है, दो तल्ला मकान है। दादा, फिर खेतवा बरिया दिखा देता हुए। चला बेटवा दिखा दी ते। अभी हियाँ से वहाँ तक जौन दिखात है मड़हिया, ई गेहुआ का पया, और मड़हिया के बगलिया जौन पियरवा दिखात है, इहो अपने या बेटवा। ठीक है दादा, उनकी खान ना बताए, हुआँ तक नहीं बेटवा, देखा, हुआँ तक नहीं, यहाँ पर जौन आटा, एक खेत गेहूं बा, एक खेत पियरा बा बेटवा। तो बाकी एक खेत में धनिया बोए जनता है। बाकी चाहे जैसी पूछ ला, आस पड़ोस में पूछ ला, झूठ बोले वाला काम ना है बेटवा। बैठा बेटवा, पानी पानी पी ले तो फिर। चला दादा, चली, सब ठीक ठाक है, फिर घरे चल के बात कीन जाए, फिर बतावा जाए आपका। चला ठीक है बेटवा, फिर नमस्ते दादा, नमस्ते। ठीक, खुश रहा बेटा। चल ठीक है, रख लूँ। ठीक है, खुश रहा। ए यार भैया बतावा ले, आज हमार बेटौना विदेश से आए, और उसे मान देखवारन के लाइन लग गए, लागत है पार्टी तगड़ी तगड़ी। आप वो पन्ने दरअसल कहीं यही वो लेके आवत ना, बिलाल उठा लेके रखना, वो भैया। कहो। हाँ। चला ठीक है, वो सब चलाओ गए न। अब का बताई, चला ठीक, भले बेइज्जती हो बचिए, नहीं तो सब चला गए न। आओ बेटवा बैठा, भले बतावा शहर का हाल चाल कैसे रहन है? शहर वहर के हाल चाल सब ठीक रहन है। काम धंधा एकदम बेटवा बढ़िया चलता है? हाँ, एकदम बढ़िया चलता है। कोनो दिक्कत उक्कत? दिक्कत नहीं है कोनो, बस 4 दिन में रहब, ओकरे बाद चला जाब कटाई उटाई करवाई के। बड़ा जल्दी बेटवा। मेरे काम तगड़ा चलता है भाई ना। चला ठीक है, अब देखा देखवारी दिन बार हो जात, सेट हो जात, दिन बार धई लीन जात, ओकरे बाद फिर। और का हाल चाल बा अपन बतावा? एकदम बढ़िया है बेटवा, बहुत। बाबू फिर दवाइयो उवाइयो लेके बराबर समय देत ही हैं। हाँ बेटवा, दवाई समय से खाई थे। पता लग बाबू बहुत सुरती उरती बीड़ी उड़ी पिए है का? नहीं बेटवा, बीड़ी ना पी, सुरतिया खाए ली थे, जड़ात रहा थे, तनी सुरतिया खाए ली थे, तो मना कुछ ना जान। वीडियो कॉलिंग आवत हमरे लगे सब पता लागत है। हाँ बेटवा, नहीं अजय दुकान से एक सुरती मंगा ली गदेलवन से, 2-4-5 दिन चलत है। सुरती हमका लागत है तू भाई सुरती और बीड़ी, बीड़ियो पियत है ना? नहीं बेटवा, बीड़ी ना, फिर सुरतिया खाए ली थे। सब भाई जड़ात रहा, तनी खा ली, मन कुनकुना जात है। नहीं, इसे छोड़ दे, बहुत बुढ़वा चला जात है ठंडी में, टाइम में कितना चला गए। नहीं बेटवा, अब छोड़त ही धीरे धीरे, सुरतिया छोड़ी देबे। खांसी भी आवत बेटवा। और चाचा, उनका विदा करके चला आए। अच्छा बेटवा, बैठा, बैठा, बैठा। तो लड़का बढ़िया सेट हो गया है। चला ठीक है, और कहेन कि जाते घर बता देबे। ओकरे बाद अइहें एक दिन, मतलब सबके लिए कहिहें परीक्षा उरीक्षा दे। अच्छा ठीक है, ठीक है। चला फिर हम चलते ही दोनों जने बात कर ले। ठीक है भाई, चला बेटवा फिर। आओ बताओ बेटवा। ठीक है। तो का कहे ना तब और कुछ? कहेन कुछ ना, कहेन कि बस बताएं तो ये तो सही बतावत हैं यार। और ओकरे बाद सब कुछ है, यो है, सब लड़की है, गोरी है, बढ़िया दिखाएं, पतिया मस्त रही है। अच्छा। हाँ, तो अब सेट हो ही जाता है। संझा कहीं पिए हुए जुगाड़ हो, पार्टी सार्टी। हाँ, तो शाम की पार्टी गिन जाए, मंगावा जाए, बेटौना न पता चले। हाँ। एक क्वार्टर मंगावा जाए, आराम से खावा पिया जाए। दोनों में पिए जाए आराम से। उनके भेज देंगे उनके। ओ, बेटौना हमारे बियाह करे कहिस कि नहीं भाई? हमको पसंद ही है लड़की के। लड़की है तो हमका तो फोटो ये दिखाए, चला फोटो ये मंगा लेबे, ओकरे बाद ना तो हाँ भाई, बेटौनो के दिखाए दा, नहीं वो पसंद वसंद रहा नहीं एक बार में। हाँ, फोटो ये चला, नंबर ले, फोटो ये मंगा लेबे अपने फोन। ठीक है, चला ठीक है, शाम के भाई फोन करिए, बुलाई थे। हाँ, हाँ। फिर आया फिर हाँ, पार्टी के। तो ओकरा, अब ओके फोटो ये मंगा ले, लेके चल, ठीक है, खुश है, खुश है।